अरे ये हमार करेजा, तू काहे नाहीं हमसे मिले आवत रहो हमार करेजा? काहे नाहीं? हम तोहरे बिना एकदम बेचैन रहन हमार करेजा हो, हमरे देह में जान नाहीं रहा हमार रानी। देखो, आज तुमसे मिल लेना, तुम्हें अपने गोदी में बैठा लेना, तो हमार करेजवा जुड़ाई गया, हमार करेजा हो, हमार करेजवा जुड़ाई गया। का करी जानू, हमहू एकदम बेचैन रहे तुहसे मिले खातिर, लेकिन का करी, जनबे करत है धनवा के बैठाए के साइत बाटे। केहू कहत है कि हे हमार हुड़ कइ दा, हे हमरे धान बैठवाइ दा। अब का करी, मुँहे हुए, जबनिए हुए, बोल देते केहू प्यार से, तो हम मिनहा नाई के पाइत हमार जानू हो, हमें जाए के पड़त है बैठावे। तो यही कुल के नाते ना तुमसे फोन में बतिया पाई, ना तुमसे मिले आ पाई हमार जानू हो। लेकिन आज आके मिलन ना तो हमार जिया जुड़ाई गए, हमार जानू, हमार जिया एकदम जुड़ाई गए। और बताओ हमार जानू, अपने जियरा का हलिया चलिया। अरे ये हमार करेजा, हमरे जियरा के तो हलिया चलिया ठीक है, आपन बताओ हमार करेजा, इतना दिन तक ना मिले रहू, ठीक है हू ना? हाँ हाँ हमार जानू, अरे जहाँ तू रहबा वहाँ हम ना ठीक रही तो बेकार है। हे हमार जानू, तू हमें इतना भर नजर के टुकुर टुकुर ना देखा हो, हमें लाज लागल है, लाज। अब हम भाग ले उठ के, हाँ नहीं के। अरे ये हमार करेजा, तू इतना खूबसूरत लागत हो ना कि ई नजरिया हमार हटते नहीं बा तोहरे अगवा से। और हाई जन लिपस्टिकिया लगा है ना, बहुत गजब तोहरे ओठवा पे लागत बा। इहे मन कहत बा ना, लिपस्टिकिया खाए ली, चूस ली हमार करेजा हो। ये हमार फुलझड़ी, तू इतना गजब लागत, इतना सुंदर लागत, इतना स्मार्ट लागत ना कि तोहार जितना तारीफ करी ना उतने कम बा। यह जियरा कहत ना कि तुम्हें एक मीठी मीठी किस कइ ली हमार करेजा हो। ऐसे ना बोला करा हो, हमें लाज लागल है, शरम लागल है हो। अरे ये हमार करेजा, तू एकदम कितना दुबराई गई हो, कमरिया उमरिया कितना पतराई गई हो हमार करेजा। खाना पानी नाहीं खातू का हमार करेजा? आए, आए हमारी जान। अरे का है ना हमारे जानू कि इतना दिन, इतना दिन तुमसे नाहीं मिलन ना, तो हमें ना भूख लागे ना प्यास लागे, कुछ नहीं हमारा। जब सिर्फ जाए सबके धान बैठवाए दी, अब ये ली पानी पी ले, वही में हम जी जाए हमार राजा हो। हमें तनिको भर नीक नाहीं लागत रहा खाना पीना। अब आज देखो, आज देखो तुमसे मिल लेना, आज जब भर थरिया खाना खाओ हमार जानू हो। ये हमारे जानू, एक बात सुन लो ना, अगर तू हमें मोट देखे चाहत हो ना, तो रोज रोज तू हमसे मिले आओ हमारे जानू हो। हम तब ना, तब रोज एक थरिया खाना खाओ, तब तो मोटाब हमार राजा। अरे हाँ हाँ, काहे नहीं, काहे नहीं हमार धनिया, जब ऐसन बात है ना, तो रोज रोज सुबह शाम तुमसे मिले आइब हमार करेजा हो, रोज। हाय रे मोरे मैया, हाय रे दादा, हमार अँखिया धोखा तो नाहीं देत बाटे। हम जवन देखत ही उहे न हुए। ई बनवारी भैया देखनैया हुए का? अरे दादा, हमार बड़की जीजी मिट गई, मिट गई, हमार बड़की जीजी बर्बाद होइ गई दादा रे दादा। अरे जा बड़की जीजी, तोहरे जिंदगिया में सौतनिया आवत है हमारे जीजी हो। अब तोहार रहतूत नाहीं रह जाई रे दादा, अब का करबू हमारे जीजी? अरे अब का होई हमरे बड़के जीजी के रे दादा हो, हमरे बड़के जीजी का गटई काट ली, देखनैया भतरा काट रे बाप है। अरे दादा हो, अब जौन यहाँ गुटरू गु चुम्मा चाटी करत है ना भैया बाबू लोग, अब हमसे ही कुल ना देख जाई। हाँ, जात है, जात है, बड़के जीजी बुला के लेके आए थे कि देखो बड़के जीजी, यहाँ कितना रोमांस और रोमांटिक मूड में हैं दोनों जनी। अब जात है, हम जात है बड़के जीजी के बुला के लेके आए, अपने आँखी से नजारा देखे। अरे दादा, हम तो ना देख पाए कुल नजारा रे बाप हो बाप, हमारा आँख फाट जाए रे दादा हो। ये हमार करेजा, जवन सुकून तुहसे मिलत है ना, और तुहें अपने गोदी में बैठावे से मिलत है ना, उ मोटकी भैंसिया से उ सुकून नाहीं मिलत है। ये हमार करेजा, हम तोहरे साथे जब रहित है ना, तो समैया का पते नाहीं लागत कब समैया बीत जाला। हमहू के ऐसा लागत है हमारे जानू, जब तू हमें ऐसे गोदिया में लेके चिपक के बैठ जाले ना, तो हमें दिन रात या दोपहरिया नाहीं पता चलता हमारे जानू। हाँ, एक एक घंटवा ना एक एक मिनट के बराबर लागल हमारे जानू। ये हमार करेजा, एक ठे मीठी मीठी चिम्मी दे दे हमारे करेजा जी। ऐसे ना बोला हो, हमरा लाज लागत है। अरे ये भतरा काट दे, तोहरे इतना लाज लागत है, इतना लाज लागत है, तो का करे मिला है बियवा खेतवा, भतरा काट, का करे मिला है? ये हमारे जाने जो ऐसे कहा तो ले ले, ले ले के चिम्मा, तोहरे लिए तो सब फ्री है हमारे जानू। अरे ये हे बनवारिया दहिजरा का पुतवा, अगर तोका चुम्मा लेवे के रहा ना, तो ये भतरा काटे लगे का करे, अरे चुम्मा रे हमसे मांग लेत रे दहिजरा का पुतवा छिनरवा। यन्ना दहिजरा का पूत कहन है कि जो देख मजरुआ आहन खेतवा में बिया उखाड़त हन कि ना, इन्हें दहिजरा का पूत वका बोला का कि रोमांस करत हन, रंगरलिया मनात हन दहिजरा का पुतवा। ये हमारे जानू, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत thank you हमारे जानू, हमसे मिले खातिर सबेरे सबेरे तू आइ गए हो हमार राजा। अब जाए दे ना, बहुत हमरे से प्यार मोहब्बत कइले बागे, हाँ, बहुत रोमांटिक बातें कइले बागे। अब जाए दे हमार जानू, जाके है बिया उखारे नरिया का खेतवा में। नाई, नाई हमार करेजा, नाई, तू काम ना कर, नाई त करिया होइ जाबू हमार जानेमन। तुहसे कही त ना, तू काम वाम ना करे कर, हम तुम्हें खर्चा पानी दियब, लेकिन तू मनबे नाई करतू ना, आज से काम ना करे वो हमार करेजा हो। अरे नाही जानू नाही, अरे हम काम करे थोड़ी ना जाइत, अरे हम अपन मन बहलावे जाइत है मन। अब देखो तू हमसे ना मिलते हो ना बात करते हो तो दिन हम घर में एकदम बोरिंग बोरिंग हो रहा था, यहर वहर ना खाए थे ना पिए थे, तो यही बहाना चला जाइत है कि बेरनिया उखाड़ दी, केहू धनवे बैठा दी, तो जानू हम काम करे मजूरी करे ना जाइत हमार राजा हो। अरे ये बनवरिया दहिजरा के पुतवा, तो कहियो कहियो हम नाई कहे कि काम ना कर मोटकी, हमार जानेमन काम ना कर, हमार करेजा, कहियो नाई कही दहिजरा के पुतवा। सौतिनिया कही, नभिगड़िनिया कही, चमैनिया कही, कंकलिनिया कही, खटकिनिया कहत बा कि तो कब काम करे ना जा, मजूरी करे ना जा रे दादा। दहिजरा के पुतवा कब्बो कब्बो हमसे प्यार से नाई बात करिस रे मोरी मैया। अच्छा ये हमारे जानू, अब जाए दे ना, हमें तो 8 बजे जाए रहा, लेकिन 8:30 बज गए, अब जाए दे ना, फिर मिला जाए संझा के, हाँ, फिर मिला जाए संझा के। हाँ तो ठीक है करेजा, हम तोहार इंतजार करब सांझ के जून, ठीक है? अरे ये बनवरिया दहिजरा के पुतवा, तुम्हें भगवान भगवती माई लूट के लेके सबेरे सबेरे चली जाए। मने एका दहिजरा के पुतवा का सिर्फ रोमांस करे कहे दे, रंगरलिया मनावे कहे दे, चुम्मा चाटी करे कहे दे, हाँ, काम बूत करे दहिजरा के पुतक ना कहे। मने कि बिया तैयार होइ गवा, कहन कि बिया खुआ के धान बैठवा छुट्टी ले ली। दहिजरा के पुतवा, ई सबसे यहर वहर मिले जात बा दहिजरा के पुतवा। चल, चल बनवरिया दहिजरा के पुतवा, तोका घरे ना कचरा मुंगरी लेके ना, तब कहे का कहत रही मोटका देवी। तोहार कुल प्यार, रोमांस, आशिकी दीवानगी छोड़ा दे दहिजरा के पुतऊ, मेहराऊ। अइया, अइया, जो है घुघटारा, भतरा काटा, देख नैया, इनका लाज शरम नाई बा। बस बड़कनू, बड़कनू कहिया, बस बड़कनू के लइकी परी है भतरा काटा, ना अब लाज शरम नाई धरे बाटे। चला, आवा दुनू जने, आज घरे ना दुनू जन के खून खबकारी, अरे मुंगरी लेके कथरी ओढ़ावा है ना, तब कहा, का मोटका कहत रही।